चला फटाफट करे रहा काम, करे रहा, रुका ना जा, सुस्ताए वाला काम नहीं ना यहाँ। अरे तनी तेज चला हो सड़वाइन, एक जगह ही ना खड़ी हुआ। ई नरेगा हुआ, ई नरेगा, यहाँ जिंदगी रेगा होइ जात है। सुखी लला। अरे मोरे माई, गिर गए जीजा, बचावा। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा वीडियो में तो भाई बकिए बा। पूरा वीडियो देखे भाई, बहुत मजेदार वीडियो बना बा आज। लेकिन उससे पहले भैया, जे चैनल पे नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई दिया जा, तो ना ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले। और भैया, वीडियो को लाइक कर दिया जाए और शेयर कर दिया जाए भैया। हाँ यार, वीडियो ना बनावे में यार बहुत मेहनत लागत भैया, लाइक कर दिया करा हो। नमस्कार भैया, और हो, का हाल है? सब ठीक है? अब वीडियो देखत हा हमार तो ठीक है होबा भैया। अब भगवान से हमार दुआ बा कि हमेशा तोहरे सब भाई खुश रहा। ओ भैया, आज हम हई बहुत खुश। देखते आ, अरे यार, नरेगा काम आइ गा बा हो। अब तो यार प्रधान है तो कुछ एमा फायदा निकलबे करब। हाँ यार, कुछ दाना पानी, खर्चा पानी के रुपया तो लुटबे करब हम। अब प्रधानिया में इतना खर्च का है, यही तो कुछ ना कुछ तो निकलहिन के परे, कहो। पैसा नरेगा वाला, नाली खड़ंजा वाला, खाई जाबै बन के प्रधान, तबै मोटाबै भैया हम। पैसा नरेगा वाला, नाली खड़ंजा वाला, खाई जाबै बन के प्रधान, तबै मोटाबै भैया हम। चली हो देखी, अब गाँव वालेन का लगाए दे है कमवा पे, करत होइहैं, कुल आए होइहैं। अब गाँव सब लौंडा लफाड़ी सारे ऐसे घूमत रहे, हम कहें चला नरेगा में सब जने सारे रुपया मिले पेल के। अब जौन रुपया आए भैया, ओमन से आधा अपने अकाउंट में लगाई लिए, कि वहाँ पूरा दिए बिना इनका सारेन का। बनवारी भैया, बनवारी भैया। हाँ? बनवारी भैया, थोड़ी पैसा दे देते हो उधार। सारे पैसा हम कहाँ से दे दी तैका? अब पैसा सारे पेड़ लगाए थोरो हई हम कि तैका सारे पूरा बहुत दे दिए। अरे बनवारी भैया, 500 दे देते हो, तुमका दे दिए। 500 रुपया? 500 रुपया का करबी रे? बनवारी भैया, 500 रुपया के इमरजेंसी जरूरत परी बा भैया, दे दिया। तुमका बाद में लौटा दिया भैया। सारे त पहिले आपन ही खोपचा मोट सारे सही कर। सारे एकदम टेढ़, पता नहीं कैसे मुँह सारे बनाए ले, तो देखते ही भरे दिमाग खराब हो जात। अब बनवारी भैया, ऐसे जब भगवान बनाए ना है तो काउ करी हम? अब एका हमरे हाथ में का रहा, जस भगवान बनाए दिन वैसे न हमार मुँह बा। भगवान नहीं बनाए हैं सारे, तोर बस आदत पड़ी बा मुँह टेढ़ करे का। बचपन में सारे मुँह से मुँह गंटड़हा करत करत सारे वैसे होइन गए थे। अब जवन कुछ बचाव रहा सारे, तो तोर मेहरारू मार मार सारे टेढ़ कर दिस। अब ई बताओ तो 500 रुपया का करबी, कभी सुखी ललवा? अरे का बताई हो बनवारी भैया, 500 रुपया हमार मेहररुआ दिहिस, कहिस जा बजरिया से राशन पानी ले आवा, साग सब्जी ले आवा। तब सारे का जब 500 रुपया देहे बा मेहररुआ, तब का सारे हियाँ भीख मांगे चला आइस? अरे भैया, पूरा बतिया तो सुना अगवा का है। हाँ सारे, तो 500 रुपया में तो बहुत सामान आई जाए। अरे बनवारी भैया, 500 रुपया हथवा में जैसे लेहे रहेन और घर से निखरे रहा, और तैसे हमरे आइगा प्रेशर, लाग गए कुल्ला तेज से। तब हम सोचेन लावा लेटरिन में जाए हग ली, फिर चली आराम से राशन पानी ले आई। और भैया जैसे लेटरिन में बैठेन हगत रहेन, और जैसे उठेन भाई सोच के, और रुपयवा वही मियार लेटरिन में गिरी गए। हैं, दस सारे, लेटरिन में सारे 500 नोटवा गिराए दिहिस। अरे भैया, वही मियार गिर गया नोटवा। अब भाई फिर निकाल के धोएन ओएन। दस सारे, कैस बात करत हइस? दस सारे, तोर बतिया सुन के अब हमरे उल्टी होई जाए। अरे भैया बनवारी, तोहरे हाथ जोड़त हई भाई, 500 रुपया दे दिया। अब यार, वो वाली नोटवा झुराई जाए तो लाई तुमका लौटाई दियब। का कही सारे? सारे वाले लेटरिन वाला पैसा सारे हमें तय देबी? सारे गोहूँ लगाए के हमें पैसा देबी? कहा था सारे भाग जाए हियाँ से, नहीं तो बस उठाओ लाठी सारे यहीं गिराओ बुढ़ों का। अरे भैया यार, गरीब आदमी यार, दे दिया, नहीं तो मेहररुआ बहुत मारे भैया। मेहररुआ छोड़ सारे, बे हम ही तहीं कहीं कूटब। अरे के यार रोत बा अपने दुआरवा पे? अरे सुखे भैया, काहे अरे भौजी आइ गइउ। अरे भौजी, तुहिन का देखे के ताईं आए रहेन। हाँ? का तई भौजी, पूरे पूरे गाँव में केहू तुहें टक्कर नहीं दे पाए। इतना सुंदर मेहरारू तो पूरे गाँव टोल में नहीं होइहैं। हमार मेहरारू बहुत तोहार बड़ाई करत हो, कहत कि भौजी जौन अहैं बहुत सुंदर अहैं, उनके बचपने से भगवान सुंदरता देहे हैं कूट कूट के। ये देखा सारे के, ई सार अब हमरे मेहरारू चूना लगावत है, देखत हो कैसे सार मक्खन लगावत है। अरे भौजी, हम तो कहत हई तू मिस इंडिया बने लायक अहा। फुरे फुरे सुखी भैया, सही कहत हा, हम बहुत सुंदर हई ना? अरे अब भौजी, तोहरे आगे तो बॉलीवुड हॉलीवुड के हीरोइन फेल हैं। अरे साची कहें तोहरे आवन से हमरे, हाँ हाँ, साची कहें तोहरे आवन से हमरे गौवा में आई बहार भौजी। अरे सोने की मूरत, ममता की सूरत, लाखों में एक हमार भौजी, लाखों में एक हमार भौजी। अरे अरे सुखी भैया, तू तो हमार मन जीत लिहा। आज तक भैया यस तारीफ केहू हमार नहीं कइ रहा। अरे भौजी, हम तारीफ वैसे थोड़ो कहत हई, तू सच में इतना सुंदर अहा तो तारीफ मुँह से निखरिन जात है। यह देखा, देखत हो भैया, एका सारे सुखी ललवा का, के सार मक्खन लगावत है। लइ जाते भाई एका वही वरिया दुइ चार जने पकड़ के सारे मरते हो खूब, सारे मुँह टूट जा सारे। अच्छा, का बात है सुखी भैया, काहे आए हैं? अरे भौजी, 500 रुपया काम रहा इमरजेंसी, वह हम कहन बनवारी भैया से मांगत रहन, कहन अब संझवा के दे दियब, तो ये देते ही नहीं हैं। काहे नहीं देत है? 500 रुपया की बात और ये देत नहीं है। इतना गरीब आदमी है सुखिया भैया, उनके हेल्प नहीं कर पावत है तू। हाँ हाँ मटकाऊ, कस कहती है? हाँ, रुपया फरत है यहाँ पेड़ में ना, 500 रुपया कहती है, 500 रुपया वैसे फ्री में आ जात। हमरे लगे पैसा फैसा नहीं ना, ना दे पाउब। अरे बनवारी भैया, प्रधान अहा राजू, इतना रुपया कमात अहा, कहत अहा पैसे नहीं ना। तो तोरी ऐसी तैसी सारे, एको योजना फोजना वैसे नहीं आवती है सारे, कोरोना की वजह से कहत हा सारे हम पैसा छापत है। अगर सारे पैसा चाही तो हुआँ नरेगा में काम चलत बा, हुआँ गिर्रावन के दुआरे। चलो है सारे खड़ंजा बैठा हुआ, चल, अबै संझा के रुपया मिल जाए तनिका। अरे भैया, हम कमजोर आदमी राजू, नरेगा फरेगा में कैसे खटि पाउब? सारे हुआँ छेदी काका इतना बूढ़ पुरनिया होई के गाँव काम करता है, आ तू कहत है सारे कैसे खटि पाउब? सारे सब अलग अलग काम है। चल सारे हुआँ काम लगवाई दी तोर। संझा के 200 रुपया सारे मिल जाए आराम से। 200 रुपया मिलत बा? ए, चुलबुल के पापा, 200? चला हमारा लगवाई दिया, 200 रुपया मिल जाए। अरे मटका, तोहरे बस के बात नहीं ना नरेगा में काम करे। फरुहा कुदार थोड़ो भांज पाबू तू हुआँ। अरे जीजा, जीजा, अरे हमरे मोबाइल के रिचार्ज खत्म होई गवा, करवाई दिया। का कही सढ़ुआइन, रिचार्ज करवाई दी? अरे रुपया उपया नहीं ना हमरे पास, रिचार्ज फिचार्ज करवाए के होई, चला नरेगा में काम करा, अबै संझा के पैसा मिले, रिचार्ज करवाई लिहू। चल बहिनी चल, नरेगा में काम करा जाए, संझा के पैसा मिल जाए, चाट चाउमीन खाए के अपने सबके जुगाड़ा हो जाए। चला फटाफट करे रहा काम, करे रहा, रुकन ना जा, सुस्ताए वाला काम नहीं ना हियाँ। अरे तनी तेज चला हो सढ़ुआइन, एक जगह ही ना खड़ी हुआ। ई नरेगा हुआ, ई नरेगा, यहाँ जिंदगी रेगा होई जात है। सुखी ललवा जल्दी जल्दी सारे भांज फरुहा, खोद सारे माटी जल्दी जल्दी। चुलबुला क माई, तहूँ तनी हाथ तेज से चलाओ। आफे आफे काम नहीं चले हियाँ, नरेगा हियाँ जिंदगी रेगा होई जात। फ्री में पैसा नहीं दिए सरकार। काम करे रहा फटाफट फटाफट, रुके के नहीं चाहिए हाथ केहू के। ना है जेका हम सुता देख लेन, ओकर रुपया आधा हम काट लियब। जाने रहा बनवारी पांड़े नाम है, बनवारी पांड़े हमार प्रधान। और भैया, सही किहन कि ना? अरे सढ़ुआइन को कुछ काम वाम करे चाहिए, इतना दिन होइगा कि ना? तो भैया, तोहरे सबका वीडियो नीक लागत होए तो भाई वीडियो फटाफट लाइक कर दिया जाए, शेयर कर दिया जाए भैया खूबे का। और भैया, जे चैनल पे नवा हुआ तो चैनल का फट दे सब्सक्राइब कर लिया जाए। देख लिया नीचे लाल लाल बटन होए, ओका दबा के भैया करिया कर दिया जाए, ओकरे बाद घंटी आए, घंटी दबा दिया जाए। तो ना ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबके लगे पहुँचत रहे।